ई दो मोबाइल है निकारा। ई हमारा। अच्छा, ये नहीं के। और अच्छा, ई बतावा, हाँ? खुदे पूछ लेना, हम रहे हैं, हम ना रहे ना। भैया, हाँ, तई बताओ तो। बड़ा तेरा रहन कि ना? का होगा थी, उनके करिए करिए कुर्ता पहने रहा होइए, जींस, और का होगा थी, बढ़िया उज्जर उज्जर गमछा लपेट रहे हैं ना। कपड़ा कैसे पहन रहे हैं, तू बताओ तो, ना। बताई। के यार, माँ, तू एकदम पागल है का? ये जानत है, तब बतावत है यार। एक जने आवत यहाँ पे। हाँ, आवत तो हाँ। कहते ही? आज मार दीन जाए का? मार दीन जाए? अरे मतलब चुरा लीन जाए, अरे बटुका मार दीन जाए। वह तो हम कहे भा, हम इस तरह काम ना करबे, बरे 302 के मुजरिम हो जा भा, चला जाब जेल। जानता है? काव? यार लेकिन के आटे यार, अपने एरिया के ना होए क्यों? अरे होइहैं यार, चाहे जहाँ के होइहैं, हमसे तोसे अपने काम से मतलब है। चला चीन में ना आवत हैं जाने। तू जा आगे वही खाले वाले खेते में लुकान रहा। हाँ। और जैसे यहाँ मुड़िहैं ना, हाँ। लेकिन झपक्का मार दे। चलो, ठीक हम यहाँ से लखत है, क्यों आए जाए। हाँ, हाँ, तू देखे रहे, हाँ। ठीक है, तू निकला। हे, रुक। खड़ा हो। का भैया? कुछ ना है। हवा है। हवा ना चेक करते है। तो? तोका कि जादू दिखाई? अरे जादू दिखाए तो बाजार या मेला में जाबे या हियाँ हमका रास्तों में जादू दिखाउबे? नाहीं, रास्ते में दिखाई थे। दिखावा। तोहरे एक जेबी मा हाँ। 50 रुपया बा, और दूसर की जेबी में नोकिया के मोबाइल ही है। और अगर हमार बात गलत निकल गए, तो तोहका हम 10,000 रुपया देब। गलत जवाब। हमरे ए जेबी में 500 है। हाँ। और एमा ओप्पो के मोबाइल है। लाओ दे दे। बस सब दे देब हमका। और हियाँ से निकल ला साइकिल छोड़ के। अरे यार भाई, रिश्तेदारी जात ही। चाहे जहाँ जात हुआ, हम चोर ही, समझे कि ना? ऐसे कह के हम लूटी थे। गजब उल्लू बनाया, जादू दिखावत ही। और चश्मा इधर निकाल दे। नहीं, चश्मा लइया, कौनो बात नहीं, चश्मा की जरूरत नहीं ना, लेकिन साइकिल ना मिले। चल निकल, हट, चल, पीछे ना लग। मिल तो गए बे। अरे यार, मिले ना, हम रही हो मिलबो न करे। अच्छा, चीन्हिस तो ना तोहका? का चीन्हे यार? ठीक है। रिश्तेदारी बतावत रहन जात ही। रिश्तेदारी? हाँ। एके मतलब ना अपने हियाँ के ना बाटे। हाँ, अपने हियाँ के ना रहन है, लेकिन ये फोन पाइए बे नया ये है। और 500 रुपया। तो मोबाइल हम लेते, एक तू रख ले। हाँ, बड़ा चालाक है ना। का? देखा, जे एका ले, और साइकिल ले, और जे मोबाइल ले, वो अकेल मोबाइल ले। हाँ, तब वो चले। चला, ठीक है, कौनो बात नहीं, ले जा। ठीक है, ले जा साइकिल। ए भाई। का भाई अब? ले तू मोबाइल ले ले, 500 हमका दे दे, साइकिल ये ले ली। उ काहे का? एहम भाई ना, अब वो ट्रैक वाला सिस्टम चल गया, हम ना लेबे। पागल हा का, हम थोड़ी फंसब। हाँ ना, ले बता, बता। अरे यार, ए, हम फंस जा भाई, जानता है कि ना? तू 500 रुपयो रख ले, ना दिक्कत या, हम ले जाते साइकिल। चला ठीक है, ले जाते, एक जो ना कहूँ दुकान में दिखा दे। अच्छा, ला, ना है, ले जा, ना है। ए, ले यार, एका ले ले ना। बड़ा बेकार है, फंसा दिस। गए, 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 अरे, अरे हाँ, बच गई, बच गई। चल, अब कित मारबे करब? जय राम मामा। भैया जय राम बहनी। और का हाल है? ठीक है। बहनी का हाल है? सब ठीक है, धान उसाए के पीट उठे। हाँ? अरे वो, मतलब पीट के उसाए उठे। हाँ, तो यस कहा ना। हाँ। तो ये बताओ, किस पैदल आवता है? आवत रहे साइकिलिए से यार मामा। हाँ। रस्तों में एक जने मुँह बान्हे रहेन है, करिए करिए कपड़ा पहिने रहेन है। अच्छा, अच्छा। हाँ, 500 रुपये रहा, उहो ले लिस, मोबाइलियो ले लिस, साइकिलियो ले लिस। ओए, मोबाइलियो ले लेन? हाँ। पैसो ले लेन? सब ले लिहन। अरे या भगवान, के हो सकत ही, का बताई, ई तो बड़ा गड़बड़ भा। अब ई बताओ, कैसे रहेन है, मतलब लंबा रहेन, कुछ छोट छोट रहेन है? अब मुँह बान्हे रहन, मुँह देखी ना पावत, तो कैसे बताई कैसे रहन? इहो सही कहत हा। आ कौनी जगह बात आई? अरे, अटे हियाँ, वो जो तिरहवा है, 1.5-2 किलोमीटर है हियाँ से दूर। अच्छा, हो, ऊ वाला? हाँ, उतना दूर से हम पैदल ही आवत ही। ऐसा काम तो ना करे चाही, नात रिश्तेदार मान ले आवत हैं तो हम साइकिलिन छोड़ ले, नहीं तो गलत करेन। अब के हो सकत, का बताई हम? असल में हमहू ना समझ पाए, उ कहीं जादू देखावत है। अरे तो यार, भने तू चीन्हे नहीं। मुँह बान्हे रहा, काहे जादू देखावत है? ए मोबाइल, ए जेबी में तोरे 50 रुपया है, हाँ। और एमे नोकिया के मोबाइल है, और हम वह कहे गलत जवाब, हाँ। इतने में जैसे निकाले, बंदूक सटाई सब ले ली। अब बताओ, कै जने रहन? अकेले रहो तो। अकेले रहन है? हाँ। अरे बंदूकिए रहे नहीं तो उनका हम गिराए के मारे होइत की। ये तो भाई बहुत गड़बड़ बा भाई, ने का बताई अब। ये तोहरे अब चोर बहुत लगा पावत ही हम। चोर बहुत हमका लगा तोहरे हियाँ। नहीं भने, एक मिली तो है रद्दी आदमी, यहाँ देखा अब हम का बताई हम। अब हमार मूड खराब होत है, तई बैठत हम आवत है यहाँ। जा। हेलो। का हो, कहाँ बाटे? बाजारी आ रहे। बाजार आया है? हाँ। अरे यार, तोहका हम घरे लखत ही, का करता है बाजारी आए के? अरे, कुछ सामान लेके रहन ना। सामान लेके रहन है? हाँ। अच्छा, ये बतावा। का हो? रास्ता में केउ तोहका मिला रहे ने? अब बाजारी आई, रास्ता तो ढेर जने मिली। जितना पूछी उतना बतावा बस तू। केहू ना मिला रहन, चीन्ह परिची के। अच्छा, केहू ना मिला रहन? नहीं। आ कहाँ बाटे भाई? आवत है कि बाजार में बाटे अभी? अरे निकरे वाला है। अरे तो जल्दी भाग जाओ बेटा, कुछ काम है। ठीक है, आवत है। और सुना? हाँ। चाहे जहाँ हो, चाहे जैसे हुआ, तुरंत फट से घर पहुँचत बताई। ठीक है, आवत है, रखबे तब पहुँचब। हाँ, ठीक है, रखत है। कहाँ गए रहे मामा? गए रहे तई कुछ काम रहन, कोर्ट जात रहे। अच्छा। थकी हुआ हो गया यार बहुत, का बताई। अब पैदल आवते थकाई लगबे करे। अच्छा, चलो ठीक है। और सब ठीक ठिकाना बढ़िया है ना? हाँ। तो पानी उनी पीबे? ना, पानी हम घरे से पी के आए थे, पता ना मिले कि ना। अरे नाही, पानी कैसे ना मिले? वैसे पूछता है, पानी पीबे कि ना? और भैया भले है? हाँ, भले ही। मिठाई उठाई ना लाया? ससुर के नाती मिठाई खाती है, इनका सर सामान हेराई के, मोबाइल हेराई के चली जा, बतावे तू। कहाँ से, कहाँ हेरान, कहाँ हेरान भैया? यही। का का रहन है? साइकिल रहा यार, मोबाइल रहा है। हाँ। 500 रुपये रहा। अच्छा। बताओ, केका हाथ आए मा? हमका का पता, जैसा का जाना हम चुराए आई। ससुर नाते महीना में 10 रहन खुदा देवावा तू, साफ साफ बकुर दू बस। अरे बताओ। हाँ? ई साइकिल कहाँ पाए थे? केका आई? साइकिलिया हमरे दोस्त के अटे। तोर दोस्त क्या? हाँ। कहाँ बाटे नो? बजरिए में रहे ने। मामा। ना, हाँ भैया। ई साइकिलिया एकदम हमरे लागत है, लेकिन। तोहरे? हाँ, ऐसे हमारे एकदम रही, गद्दी रही, ऐसे सब चीज रहा। कर लो ने। हाँ? का पूछा थे तोसे? साइकिल। मतलब केका है साइकिल? दोस्त के बताओ तो ही। दोस्त के नंबर तले यहाँ? हाँ। फोन लगाओ, पहले बताई। मोबाइल स्विच ऑफ है उनके। अब वहीं उहे फोटो खींचत रहे ना, स्विच ऑफ होइ गई। ए रमुआ कुमार जी, हमरे में पैसा खतम होइ गया, तब ही खतम होइ गया। रुको, हम लगाए बता। हाँ, तो अच्छा, हाँ, लेकिन फोनो चोरी होइ गया हमारे। अरे हाँ, रमुआ कुमार जी, तोहरी मोबाइल हेरानी है। साफ साफ बताए दा ना ससुर, हाथ से दे तो का हम। पहले मारिन देत है, का पाँच देबे और? पहले मार देता ही। जबान तो अच्छा अच्छा लड़ावती है। सुधे रोवा बताए दा। मामा। हाँ भैया। ई साइकिल वैसे हमरे अटे हमको लागत है। का रे? हाँ? आदत तोहार छूटे कि नाही? हम कुछ ना करे ये मान। जब बजरिया में पूछे है कि कब भैया केउ मिला रहा, तो हुआ तो नहकारत रहू। ई बताओ पहले, अच्छा भैया ई बतावा। ई दुई मोबाइल है निकारा? ई हमारा। अच्छा, नहीं के। और अच्छा, ई बतावा, हाँ? खुदे पूछ लेना, हम रहे हैं, हम ना रहे ना। भैया, हाँ, तई बताओ तो। बड़ा ए रहन कि ना? का कहत ही, उनके करिए करिए कुर्ता पहिने रहा होइहैं, जींस, और का कहत ही, बड़ी उज्जर उज्जर गमछा लपेट रहे ना। कपड़ा कैसे पहन रहे हैं, तू बताओ तो, ना। बताई। के यार, माँ, तू एकदम पागल है का? ये जानत है तब बतावत है यार। का कहाँ करिए करिए कपड़ा पहने रहा, उज्जर गमछा, एकदम सही बतावत है यार मामा। का हो गया तो? ई साइकिल हमरा आटे फिर। साले नहीं के। पैसे, मोबाइल सब नहीं चुराए हैं फिर। हमारा चेहरा ना रहा, हम ना रहे हैं। हाँ, चेहरा ना, तोहार चाल या, चाल या साले नहीं के। तोहका पता कैसे चला? तोहरे चाल से काम भा है। बताओ भाई ने, हमार पैदल उतनी दूर से आए। हम देखा उज्जर उज्जर कपड़ा पहने ही माँ भैया। यार मामा, इनका पता कैसे है फिर? कहा तो ये बता जा साले, कहे बिना छोड़ा है ना, रिश्तेदार भूल जाता तू। हम ना चुराए है, हमार दोस्त चुराइस है। देखा, अब बतावा नहीं करे ना? अब बकुरा अब नहीं करू? ससुर का नाती, का हो गया रे तो कौन? अरे हाँ, ससुर नाती जो भी आया है, संधे उड़ जाओ, मोबाइल, पैसा, जहाँ रखे हो, जेका देहो, तुरंत लेके आया। नहीं तो आज काट के बहा दे तो काम। उठ चुप पे। साले नेत गंदी हो गया है तो है। हम इनका ना चीन्हत रहे हैं। अपने घरे जइहे बेचारू का कहिए तो है। यार हमका ना चिन्हत रहे, मतलब ऐसे केउ भी मान ले मेहनत से कमान होए या मेहनत से मोबाइल लेवे, ऐसे चोरी कर लेवे तू सब। मान ला साथिन हो तोहरे, ये सब काम उनका ससुर के नाती नहीं जाना पड़ा है, राही बटोई जात है, लूट लिया तू। तो उन्हें, हम उनसे पूछे, हम कहे का चीन्हा परिचे होइहैं, जिन करा कुछ, लेकिन अब ना चीन्हत हैं तो का करी? हम कहा थे चोर ओर ई सब नहीं देखते हैं, राही बटोई छोड़ लेते नोई। ले आवत ही। ले आवत ही। बैठा भैया। चला जाए तो मामा मिल के जाना। ओका तो बांध के मारा, कौन दिन घबरा जिन, बैठा भैया। पढ़ते उठते ना का? ये पढ़ा यहाँ पर के भंडारत यहाँ देख ले। हाँ, तो बेकार इनका आदत सुधारा, फिर नहीं तो कमाए पठाई दे। अरे इनका हम आवे तो बताई बहिन, इनका बांध के मार, कौनो चक्कर में है।